ई दलिया में मच्छर हुए कि माछी हुए कि जीरा हुए, कुछ समझ में नाई आवत है का हुए। हम्मे तो लागत है ई मरल माछी हुए। का रे चुलबुलवा क माई, कहाँ मरि गए? ई माछी दिहे है हम्मे खाए के। ई एतना महंगा सब्जी लाइत है, दाल लाइत है, और खाए में का मिलत है? मरल माछी। हम यही लायक रहि गा हन कि मरल माछी हम्मे मिले खाए के? अरे चुलबुलवा क माई, कौने बिल में घुसि गा हस, नाई सुनत है? जल्दी आओ। हाँ बताओ, का हुए? काहे चिल्लात हो इतने देर से? बगैर चिल्लाए तहार कौनो काम होला नाई। मने ते ई बताओ, हम्मे शाकाहारी खाना दिहे है खाए के कि मांसाहारी? हम तो शाकाहारी दिहा हन खाए के, का भय? तो ई बताओ, तोरे माई के खटमल काटे, ते ई बताओ, ई दलिया में 15-20 ठो माछी कहाँ से आई गईन? ऊ गिर गए होइहैं कहूँ से, ओका निकाल के और खाई लो चुपचाप। हम्मे घिना लागत है, हम ऐसन खाना कब्बो नाई खाए हन, हम नाई खाबे। का रे चुलबुलवा क माई, ऐसे खाना बनावा जाला कि माछी गिर जाए खाना में और पता ना चले? अरे हाँ, कहाँ से ध्यान रही? ध्यानवा जौन सीरियलवा में रहाला, मोबाइल रख लीहैं सामने, चलावा करिहैं और खाना बनावा करिहैं, तो कहाँ से पता चले खाना में काव गिरत है, काव नाई गिरत है? लगाओ अपने माई के लगा फोन और हम उससे बतियाई, हम कही कि अपने बिटियवा के इहे मेर खाना बनावे के सिखाए हिउ। रहाई दियो, हमरे अम्मा के लगे लगावे फोन जरूरत नाई है। तो इहे मेर ते खाना बनइबे? आज माछी गिरी ही, बिहान के बिस्तुइया गिर जाए या बिच्छी गिर जाए, तो इहे कुल खाना हम्मे देबे खाए के? अरे का भय बनवारी भैया, का भय, काहे भौजी के ऊपरा गुस्सात हव? अरे का बताई, इनके आदतिये उहे मेर है, जब खाए के टाइम होई तब्बे रामायण उभार के बैठ जइहैं। कहियो ऐसन नाई होई कि सुख से खाना खाए लिहे हुए। ई देखत है सुखवा, ई देखत है दलिया में 15-20 ठू से कम नाई हिन मछिया जौन मरी पड़ी हिन। एतना मेहनत से काम धंधा कई के कमाई के, एतना मेहनत से दाल सब्जी कुल लइके आओ, और ओकरे बाद में खाए का मिलत है मगर मरल माछी। देखत है, बिलगात है ना तोका, देख, ध्यान से देख, ये देख। अरे भैया, तो का भय, मछियन के निकाल के वहीं साइडिया में फेंक दियो और खाए लियो खनवा। ये सारे सुखवा, तोरे माई के भूजल मूस खवाई। ई जैसे चुलबुलवा क माई कहा थी, जैसे तहूँ कहा थे सुखवा। तहीं आए खाए ले, हले मछियन के हम निकार दीत है, ले। अरे का भय बनवारी बेटवा, का भय, काहे पतोहिया के ऊपरा गुस्सात हो एतना? अच्छा भय आई गयो छेदी काका, हई देखो अपने पतोहिया के लीला, हई है देखो थरियवा में, देखो थरियवा में। ई चुलबुलवा क माई दिए ही दाल खाए के हम्मे, तनिक देखो तो एमा 20 माछी से कम नाई हिन एमा। का हो छेदी काका, तोहरो पतोहिया देली माछी ओछी मार के दाल खाए के? नाही बेटवा, हमरे खानम कब्बो नहीं माछी आहिन। हाँ, बार जरूर आइगा है। बार तो चले वाला है, लेकिन ई मछियन का का करी हम? माछी खाई? भैया, इतनी नीक मेहरारू पा हो, हम इतनी नीक भौजाई पाहन, और तू हमेशा डांटा करा लो। ई तो गलत बात है तहार। अरे सुखवा सारे, नाई हमरे घर से भाग के गए, उठ गए ना तो मार मारत भूत बनाए देब हम। देखा तू भौजी, काहे मरबो बताओ, सुखे तू काहे मरबो? देखत हो छेदी काका, ऐसे सुखवा आए के हम नाई रहिला घरा हमरे आए के, और ई चुलबुलवा क माई कान भरला। कहो सुखे बेटवा, ऐसे करे के चाही तुहें? नाही छेदी काका, हम ऐसन नाई करीला। और जब भैया रहन घर तब्बे हम आइला, नाई तो हम अइबे नहीं करीला, तब्बो हम्मे कहत हो बताओ। एक तो गलती करे हिन, ऊपर से देखो मुँहा कैसे फुलाए हिन, देखो गुब्बारा यस मुँहा कैसे फुलाए हिन। का भा चुलबुलवा क माई, मुँहा काहे फुलाए है गुब्बारा यस? तुहें का करे के है, तू आपन चुपचाप खाना खाओ। ई खाना तो हम नाई खाब, एका लइके जा और दूसर खाना निकाल के लइके आ, तब्बे खाब, नाई तो नाई खाब।